सबका खुश रखे के ठेका हम ना लइ पाइब, हम निरहू होई, अनारकली नाई। हाँ, रिसियाई गए हो। वह देखो, वह देखो, खेतवा में साँड़ हलावत है। कहाँ हो, कहाँ निरहू भइया? अरे तहीं का कहित है बे, तैं कौनो साँड़ से कम है का? निरहू भइया, इहै कमियवा है तोहरे मा। तब कहत हौ ये रिसियाई गए, वही रिसियाई गए। मने तोका मेढ़िया धइ के आवे के चाही, त एकदम बिचवा मही से आवत है, तो तै बैलइ तो है। किए रिसियाई गए, बताओ ई? हो वनही डॉक्टर चंपत लाल। काहे? हम गयन, कहेन डॉक्टर साहेब एक ठो समस्या है, तो कहे लागे पहिले 300 रुपया फीस निकारो। हम 300 निकार के दइ दिहन। कहे लागे अब समस्या बताओ। हम कहेन अब पैसा लिहे हो तो समस्या आपै बताओ, हम काहे बताई? अब रिसियाई गए पता नाई काहे यार। कहे लागे लियो 300 पकड़ो, पतली गली से निकल लियो, दोबारा देखाई ना पड़ेउ। शुक्र मनाओ मारिन नाई। कहूँ त जान गए कि मारा गए हैं तो पूरे गौंवा में ते बटबे जैसे प्रसादी। कलुआ क मम्मी का गुस्सान ही निरहू भइया? तू बहुत पता लगावत हौ। का गुस्सान हई वे, खुश तो हई। तू खूब बौरहा बन के गोड़हर जोतत हौ। वे गुस्सान नाई ही, तू पता लगावत हौ। नाऊ भाई, नाऊ भाई, केतना बार नाऊ भाई कहिन, अब्बे अगवै गिरी। काव कहत हौ, हमरे पल्ले परत नाई है कुछ। उ तो अब्बे थोरे देर मा पतै चल जाई। आवत हई, मोट के बांस लिहे ही, पता नाई काहे। अरे हाँ यार, कहत हई गैस भराई दियो, अब गैस मिलतै नाई है, बताओ कहाँ जाई, मर जाई। देखेउ, सुखे अन्हियारे में तीर मार दिए तो सही जगह निशाना लागत है। अब वह बात समझती नाई। पहिले 25 दिन पा बुक हुअत रहा, फिर 31 दिन पा बुक हुए लाग रहा, अब 45 दिन पा बुक हुअत है। तो निरहू भइया, तोहका भराए तो होई गए होई 45 दिन, तब काहे हीलत हौ तू? अरे तै बात समझते नाई, 10 दिन पहिले हम अपना ही कागजा पर चंपाखरती बुक कइ लिहन रहा। अब दसे दिन पहिले बुक भवा है, अब बुक हुई 35 दिन बाद। अब ई बात दखिनाही से बताई नाई सकित है हम। हम कहित है गैस मिलतै नाई, वह कहत ही गैस मिलत है, बुक कई के खाली एजेंसी पर जाओ। हम कहेन बहुत लंबी लाइन लागत है, हमरे बस के नाई है। तब कहत ही यहीं काव बरहो बदरा उल्टे रहत हो, वहूँ जाओ लाइन लगाई के टाइम पास करो, नंबर आई तो गैस मिलिन जाई। अब मामिला का है वन्हें बतायु नाई सकित है। तू नाई बताए सकत हो, लेकिन हम तो बताइन सकित है। अरे, अरे यार, हमसे इतनी बड़ी गलती होई गए, ई हम केहसे बताई दिहन, हमरो मतिमारी रही, हमहू जौने मनई का बताई दिहन, एकरे खाना तो पच जात है सारे के, लेकिन बात नाई पचत है। हम काव कहे रहेन निरहू भइया, सुखे से पंगा ठीक नाई है। सुखे केहू के उधार नाई रखते, नहले के जवाब दहले से दियत हई। अब आज आवा है ऊंट पहाड़ के नीचे। अब मैं इस बात को दखिनाही से बताऊंगा और महाभारत कराऊंगा। भगवान कसम बताइत है, ई जेल और जमानत के झंझट ना होतइ ना, तो हम तुहका अब तक निपटाई दिहे होइत। सुखे नीक के लिए नीको है और बेकार के लिए बेकार, और यार के लिए यार है और दिलदार के लिए दिलदार। हम तो कहित है दुश्मन मिले भी नहीं, मगर मतलबी यार ना मिले। अब हम कहेंगे जैसा, तुम करोगे वैसा। ऐसा है, शेर केतनो बूढ़ा और कमजोर और मजबूर होइ जाई, लेकिन घास नाई खाई। कौनो बात नाई है, जाइत है बताई देबे कि दखिनाही हो बसवा औरो मोट लइ लियो। ई तो सार नीक बझाइस। अरे, अरे सुखवा सुन ई। नहीं, काव सुनी हम? कहाँ गए हो ये? अरे सुन लियो सुखे भइया। अरे पहिले समनवा तो आओ, कहाँ अदृश्य होइ गयो यार तू? अरे नीचे देखो, नीचे। अरे ई काव निरहू भइया? सुखे यार, गलती माफ कइ दियो। तैं अइबहा तो है, लेकिन का करी यार, माछी मार के फांसी नाई ले सकित है। है एक नंबर के यही बहा, जेका चाहत है तेका झुकाई दियत है। तै नीक के लिए नीक है और बेकार के लिए बेकार। तब्बे तो तुअर सब तारीफ करत है यार। जेतना खूबसूरत और स्मार्ट है तै ना, पूरे गांव में केउ नाई है। और चंपा, चंपा तो तोरे पीछे दीवानी है। अच्छा, हम्मे आज पता चला। कहा थी पिंकिया के पापा हमरे वन्हे बोटी बोटी काट ढरिहैं, नाई हम वनही से सदिया करतेन। निरहू भैया सुनो, अँधेरा ढक ले सूरज को तो उजाले की खता क्या है? अँधेरा ढक ले सूरज को तो उजाले की खता क्या है? लगी हो सेंध दीवारों में तो ताले की खता क्या है? वाह वाह, वाह वाह। लगी हो सेंध दीवारों में तो ताले की खता क्या है? किसी के रूप की मदिरा नशे से भी नशीली हो, कोई पी करके मर जाए तो प्याले की खता क्या है? किसी के रूप की मदिरा नशे से भी नशीली हो, कोई पी करके मर जाए तो प्याले की खता क्या है? हाँ हाँ, तब और कते हइये है इतना खूबसूरत यार। डायनासोर भले विलुप्त हुई गए, तुहका देख के उनके कमी नाई महसूस होत है। अब चढ़ाई पायन है अन्हे चना के झाड़ पे। तोहार तो वह नंबरो मांगत रही, हम कहेन अपना मांगो, हम का करे दिए जाई। बे दई दिए का रहा यार। हम कहेन कहूँ तू बुरा न मान जाओ। अरे, यहमा बुरा माने वाली कौन बात है, और अच्छी बात है। तो ठीक है, राज का राज रहे दियो, अब की जब मंगिहे तो दई दिए भाई। और थोड़े के सुधर जाओ, केहू के बुराई ना करो, केहू के घरे, कि वनहू का लागे सुखे भैया नीक मनई हैं। हे देखो, कान पकड़ित है निरहू भैया, गलत काम सीताराम। हे देखो, उठक बैठक लगाइत है, चुंगली दुताई ना करिहैं सुखे। यही मेर जरा हो कौनो लेडीज आवाज में बतुआई के लूट सकत ही तुहका। ठीक है, धैर्य रखो सुखे, हम काम बनवाई दीथे तोहार। ना मार गयो बजारिक भाव तो फिर कहो पंगा कैसे लिहो है।